तो तोहका कुछ होइ जाए, भैया के 10 लाख रुपये मिले। हाँ। बीच में कुछ होता है तो। हाँ। और भैया के नाम रहे, तो तोहका 10 लाख रुपये मिल जाए। अच्छा। चला ठीक है, बहुत अच्छी स्कीम यह है। अच्छा हो, भौजी बहुत चालाक ही है। केस हो? हाँ। बड़ा खुशी नजर आवता है यार। आज यार असल में यार कोट पैंट मिले ना। अरे कहाँ बटाता है, महू चल ले यार। और हो? जयराम भाई, बहुत दिन बाद यार केस। तू बहुत दिन बाद दिखाता है, कहाँ रहत है? आए, हम तो घरे रहित है, बगिया में रहित है। इतना दिन से हेरत ही यार। का भा, केस आजकल दिखाते ना है, तू कहाँ रहत है? अरे यार, बस वो सहारा वाली कंपनी में जुड़ गया ही ने। सहारा आटे कि पाल्स आटे? सहारा या यार। अच्छा। हाँ, तो यार जानते हैं? हाँ। एमन जुड़ जा, तुमको बहुत फायदा रही। हाँ? हाँ। का स्कीम है, बतावा? 8000 महीना देइ क होई तोका। हाँ। और अगर जैसे तू अगर और केहू ज्वाइन करावता है, हाँ। तो उनके जौन कमीशन रहे ना, कट के तोहरे में जुड़ जाए, जान ले। और यही तरह हम ना 200 जने के जोड़ चुका ही, हमारे 50,000 महीना आवत है। 50,000 महीना? हाँ। तब तो यार भाई आजकल उड़त होबे खूब, तब भाई दिखावे ना करते हैं। हाँ, बस ये वजह है। अरे यार, हम सब टूरो पे जाई थे घूमे बाहर बाहर। चला ठीक है, हमारे तुरंत जोड़ा। ठीक है। गाँव के नाम का है? रजवाड़ी। लावा दे। आए पूरा? हाँ, हाँ, 8000 है। अब और कुछ मिले कि बस यह स्कीम है? एकर मतलब नहीं, इहे है, मतलब कि तो यार बताओ, तोही 8000 जैसे देता है। हाँ। ई तो मान ला तोका का सालाना इकट्ठा होई के एके दुगना होई के मिलबे करे, और जौन जोड़े रहबे ओके अलग से तोका कमीशन मिली। अच्छा, मतलब 12 अट्ठे 96, मतलब एक साल में हमका 2 लाख मिले। हाँ, 2 लाख। अब सोच ले। 1 लाख जमा करब तो 2 लाख मिले। हाँ, और कमीशन अलग से कट के मिली। चला ठीक है। ठीक है, जोड़ाओगे ना यार? गौनम का आवत है यार, तोहरे कुल और होई रहन, तोहरे गौनम बाकी रहन यार ये। मतलब हम अपने गौनम जोड़वा दी का? हाँ, जोड़वा देते यार, दो चार जन जौन होते हैं तो यार तोहरो काम हो जात, हमरो काम हो जात। बाटेन तो दो चार साथी हमारे। जोड़वा देते चलते। चला ठीक है, लेकिन कमीशन भाई हमार भूले हाँ, बिल्कुल, वो तो तोहरे नीचे जोड़ब ना। हाँ, हाँ, हमरे नीचे जोड़ा। हाँ, अब चला। चला। अरे यार, कोइया बिन ली भाई। और सुरेंद्र भाई, कोइया बिनता है? हाँ भैया, कोइया बिनत रहे। का हाल है भैया? ठीक है, तोसे एक ही काम रहन, तोका मुनाफा वाला काम बताओ ते। हाँ भैया, बतावा, हमहू यार ऐसे टहरते ही यार, का काम है बताओ। ये हमारे दोस्त है ना, ये सहारा वाला पैसे जमा करावत ही, 8000। अरे सत्यम, अच्छा सत्यम भैया नहीं है का? हाँ, नहीं है, जो जमा करावत ही। 8000 रुपये महीना जमा करे के होए। हाँ, हाँ। ओकरे बाद तोका एक साल जमा करबा तो एक साल में डबल मिल जाई। अच्छा, ये जौन सहारा कंपनी है, नहीं जुड़ा है का वहाँ? हाँ, हाँ, जौन पल्स सहारा चलता है। हाँ, हाँ। अरे यार, इनके बहुत नाम सुने ही। अबे सुने यार, मुंबई में फ्लाइट ले, अबे भैया फ्लाइट ले है ना? हाँ, हाँ। अबे ट्रिप पे गए रहे हुआ, कहाँ, सिंगापुर गए रहे का? हाँ, हाँ, गए रहे। अरे यार, तू तो यार चाँदिन काटत है इस समय यार। और आगरो गए रहे। ये बिना कहत है, तू जुड़ जा। और यार तोहरे जे और के जुड़े ना, वो तोहरे ऊपर हो जे। जैसे हमहू जुड़ा बाटे ही ना। हाँ, हाँ। अरे यार, हम तो यार जब इनका आवत जात देखत रही ना, हम कहे यार लौंडा देखा बे हमरे से एक साथे, हमसे छोटवार आटे, लेकिन आज देखा कितना कहाँ कहाँ पहुँच गया। भाई यार भैया, हम तो चाहते रहे हम जुड़ जाए यार। तो फटाफट दे 8000 रुपया लेकिन इनका। भैया, कोनो घपलत न होए? नहीं, कोनो घपला न होए यार। हम तो भाई यार, हमहू जुड़ा ही। ए, यहाँ एनसी मिल लिया ना। तोहरे ऊपर हम आई जान ला, हमरे नीचे तू रहबे। ठीक है भैया, हमका तोहरे ऊपर विश्वास है। हाँ। हाँ, तो फिर तो कितना जमा करे के पड़े? 8000 महीने दे, सालाना तोका एक दुगना होए के मिली। अच्छा, ये बताओ भैया, 8000 देब, वहाँ का का मिले? तोका कोट पैंट मिले। कोट पैंट मिले? हाँ, रसीद मिल जाए तोका। जूतो मिले। ठीक है भैया, हमरे जूतो ना है, जूतो मिल जाए ना। का जूतो लेबे? और एक स्कीम है, जानता का? का? अगर जैसे नंबर 3 तक आवत है, एक ही इनामी ऊ। तीसरे नंबर, दूसरे नंबर जैसे रहबे तो गाड़ी मिलता। ठीक है, ठीक है। अबे हाली तो आज में गड़ियो लेहा का तू? हाँ, हाँ। ये तो पाए हैं, वही में गड़िया। मतलब तहां बीसों अंगुरी गोहेम बा, आए समय। हाँ। गोहेम ना कहते ना यार, घेम कहा थी। अरे उहे यार, घिए में। हाँ, तो जमा करा जल्दी। जल्दी लावा था, जमा करा, 1 घंटा पे। कितना दे के है? 8000 भाई। ले भाई, कोई ये बेचे रहे। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। ले भैया, 8 होई। कोटो पैंटो भैया कब तक मिल जाए? जौन ने रसीदिया आई है। रसीदिये तब हो, रसीदिये कब तक आई है? आई है जल्दी, एक हफ्ता में आई है। देखे भैया, बहुत मेहनत कमाई है, कोई जान ला सबेरे 4 बजे उठ के बिनत रहे, तब जाके इतना पैसा इकट्ठा कर पाए ही हम। चला ठीक है, इनका रबड़िया चढ़ाई दे पहले। आवा, चला जल्दी जल्दी ना, हम जाए का यार। गौना, ये गौना नाम लिखी? हाँ, हाँ, ये नहीं, बगलिए घर है हमारे। ठीक है। चला, चल, साइनियो करे के पड़े? नहीं, साइनिया उ चल जी। अब जब महीना का आवत है, जब पूरा होइए, तो साइन कराऊ। ठीक है भैया। ठीक है। एक हफ्ता बाद मिले हमसे, हैं? ठीक है। अब हाँ, रसीद मिले। अमीर आदमी बना फिर ना। कहो सचिन। हाँ। तोरे भौजी आइन नहीं रोज कि नाही, इतना दिन से गायब नहीं? अरे, अउती ना यहाँ यार। के था बारे? पता ना। जय राम तिवारी। कौन गई है? गया राम, गया राम ना आई हम भैया। अरे गया राम ना कहता है, जय राम। जय राम भैया, जय राम। आओ भैया, का हाल ये है? ठीक है, कि तोरे बिना स्कीम लाई, बहुत नफा वाली। कौन स्कीम नाम है भैया? या बाटन भाई साहब, सहारा के एजेंट हैं। पैसे बांटत हन का? जमा करावत ही, एक साल में डबल। एक साल में डबल? हाँ। ई कैसे? अरे, एक साल जमा करबे, 8,000 रुपये पहले महीना। 8,000 जमा करा। हाँ, हाँ। तो का होत ही, ऊ तोका मिलबे करे दुगना होई के। हाँ। और फिर जे तू का होत, तू जेका जोड़बे ना, हाँ, हाँ। हमरे साथे, हाँ। फिर ओका कमीशन तोका अलग से मिले। अच्छा, शादी उदी करो का, जोन जोड़े के पड़े का? शादी नहीं यार। हाँ। कंपनी में हमरे जोड़बे तो जैसे भाई हम तोका सबका जोड़े आए ही। अच्छा, हमका जोड़े आया है। हाँ। ये भाई 50,000 महीना कमात ही, सिर्फ 200 आदमी के जोड़े यहाँ बस। कहो। हाँ, अब वही का बात ही ना, ये 8 8 16, जान ला 70-70 हजार वहीं बढ़ गए हमार। अब काल जानता है? हाँ, हाँ। इनके मैनेजर बोला रहे हमका सबे का इंटरनेशनल होटल अमेठी में। हाँ। और का, गए दू दुई कराही पनीर और दू दुई तसला मटर पनीर, दू दुई बाल्टी अरहरी के दाल बढ़िया, चावल राइस मार के एकदम ई बताओ, सीधा। ई बताओ, तू दोनों जे दलिद्र है का, जोन इतना खाए ले है? और चार भौंकी रही उ रोटी। पूरी टीम रही भैया, हम सब का अथी पार्टी रहन हमारे। आठ जने घर है बस, आठ जने में इतना खाना रहन। तब है तो निकली नहीं आया तो है। वही हम कहते दलिद्र इतना गजब हम खाऊ कहते डाले। यार, पहले जुड़बे के ना, फालतू बकवास ना है। ना भैया, जुड़े में कुछ और बतावा, आ कुछ मुनाफा उनाफा। अरे यार, मुनाफा बताओ तो यार, साथे चलबे जहाँ मीटिंग रहे, कुछ खाबे, एक से एक रसगुल्ला, छेना, मटर पनीर। चलो ठीक है भाई, जुड़ब तोरो भैया। जाके मिले, घुमाओ के मिले। ना, हम जुड़बे, जुड़बे भैया, जुड़बे। बढ़िया कोट पैंट मिल जाए। 8,000 दे। और चश्मा लगाए, बढ़िया टाइट लगाए, कोट पैंट घूमते हैं ना। हाँ, हाँ। कहाँ पैंटवा खोलत है? पैंटवा ना खोल दे, पैसवे धर भैया। ओ, कतो चुरा उरा के ना लाया भाई। चुरा के ना, असल में जानता चोर लागत हैं दिन दिहाड़े। आ सब जेबे टोल यहीं के थोड़ा टोए आए। अच्छा, जा जल्दी नाम बताओ आपन। लिखा। तू हो देख ले, अगर जमा करे के होए तो। यार, सोचत तो वही हम। का नाम है, चिमरू? कैसे तोका पता हो? निमरू नाम है यार। अरे अंजदुए उ लागे शरीर के हिसाब से बताए बस। अच्छा, अच्छा, लिखा। का हो? चिमरू। चिमरू ना है यार? निमरू यार, तुम्हारा दिमाग खा जात, का करी? जल्दी करा, और चले ये गौना यार, तोहरो लागे ना? हाँ, हाँ, ये गौना यार। ठीक है। रजवाड़ी लिखा, रजवाड़ी। अरे, हमहू जमा करब यार। लावा दे। कितना है? लाओ गिनी। 8,000, 8,000। अरे भैया, 8,000 से ज्यादा है। उन्हों को लिखा तू। हाँ, हाँ। का नाम है? लंबू। लंबू। ले, इतना बचत है। ले। लावा नौ गिना। लावा दे। तो भैया, पूरा पैसा अब कब मिले? पूरा पैसा सालाना पे मिले। एक साल आज से दिन, कम आया हो भाई। कितना? चालू कर दे। चालू कर दी। देखा। आज एक दिन होइगे। का? 5,000 तो है। पाँच? और क्या? अरे यार। कभी बताओ, कहाँ पैसा चुराए बे इतना तू? चुराए ना यार, रखे ही ढेर दिन से का। ले। अच्छा, हाँ, मेहररुआ तोका देत होई ना। लावा चढ़ाई। ले। होई के नाम लिख लिया तुझे का? हाँ, हाँ, दोनों के नाम होई है। चलो ठीक है। लंबू और चिमरू, निमरू। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। चला। लावा हम रख ली पैसा। ये हमारा भैया, वो दे देने, जमा कर दे। पैसो हम रख ली ना, मान ला गाँव हमरे यहाँ के छोड़ ले। नहीं, नहीं, पैसो हम इनके दे। चल तैयार? जा भैया, जा। ठीक है। जा। का भौजी? हाँ भैया। का हाल है? के सिया बगियो में आई है? ठीक है, बैठी ऐसे घास चरे आए रहे। कहत रहे भौजी? हाँ भैया। इन्हीं के पास एक स्कीम रही, हाँ। उहे लिया के आए रहे, देख ले का बतावत, हाँ समझ ले, अगर समझ में आवे तो कह डाला। अच्छा, का भा भैया बताओ? सहारा पल्स सुने हैं? हाँ, सुने ही। वही के 8000 रुपये महीने लागे। हाँ। एक साल में डबल होइ जी। अच्छा। मतलब जितना जमा करे रहबू, ओकर डबल होइ जी एक साल में। हाँ। एक ही बीमा है ओमा। हाँ। ओमा ये स्कीम यहाँ है, जैसे तोहरे नाम रहे, मतलब सहारा वाला। हाँ। तो तोहका कुछ होइ जाए, भैया के 10 लाख रुपये मिले। हाँ। बीच में कुछ होता है तो। हाँ। और भैया के नाम रहे, तो तोहका 10 लाख रुपये मिल जाए। अच्छा, एक काम कर, हमरे नक्शे पापा के नाम कइ द्या। चला ठीक है, बहुत अच्छी स्कीम यह है। अच्छा हो, भौजी बहुत चालाक यहाँ। अपने नाम ना करावत यहाँ ना? अरे भौजी सब समझत यहाँ की। और ठीक रहे भौजी, जानती है। हाँ, एमा एक नाम करा, हमरे नक्शे के पापा के नाम कइ द्या। चला ठीक है, तो फिर भौजी कल इनका लिया के आई थे, कागज उगज सब दुरुस्त रखे रहू। का का लगे जानती है? हाँ भैया। आपे आधार कार्ड। हाँ। और राशन कार्ड है ना? हाँ, राशन कार्ड है। हाँ, कोई कॉपी। 8000 रुपया। 8000 रुपयो लागे। अच्छा ठीक है, कल आइए, संझा का आइए तो लेके धरे रहब। हाँ, हाँ, चुरा के निकाल लू, उनका बतउबो जिन किहू। ठीक है भैया। काहे से एमा फायदा तोहरे बा। ठीक है। हाँ, चली। ठीक है भौजी, चलते हैं फिर। हाँ, ठीक है, चलो। ठीक। पेट की जल्दी बहा दी पड़िया के। केसो अनुपम भाई, जय राम जी की। जय राम। केस यार, तू घास पीटत है यार? अरे यार, आज केउ घरा है ना, हम कहे पड़िया के मैं दे दी पीट के। हम तो सुने तू सिंगापुर ट्रिप पे गया है। सुने हा कि देख्या सपने उपने में? अरे यार, अबे पता लाग गा सिंगापुर ट्रिप पे घूमे तू। नाही, अबे कहे बाटे ना हमारे दोस्तवा, 2-3 दिन में अउबे। अच्छा, ई बतावा। हाँ। जौन कह रहा है कोटवा पैंटवा, ये अबे मिला ना हमका यार। आए, आए, 2-3 दिन में हमारे दोस्तवा आए लेके ना, तो तोका पहुँचा दे। और पैसो ना हमरे खतवा में अबे। अबे कहाँ से आया यार, अबे तो एक महीना बीते वाला है। अनुपम भाई, बात ठीक न बा। शुरू में का कह रहा तू, एक हफ्ता बाद पैसा आवे लागे। अरे यार, कहे रहे ना यार, दोस्तवा यार, कतौ फंसा होए यार, कौनो मीटिंग वूटिंग में गा होए, आज ये इतना तो यार विश्वास करे न पड़े यार। चला ठीक है, पैसो ना आता, लेकिन कोटवा पैंटो तो आई जाए के चाही। हाँ, उनसे बात भाई, यार, कहन 2-3 दिन में अउबे, ठीक है, तसल्ली रखा। मतलब हम कब आई, 3 दिन बाद आई, 4 दिन बाद आई, एकदम साफ साफ बताओ हमका तू। तू आवा, 5 दिन बाद आवा। चला, पक्का ले लीजिए। मिल जाए ना? हाँ। चला ठीक है, हम 5 दिन बाद आई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, जा। चलते ही फिर, हैं? चलो। लेकिन भैया करवा दे कमवा यार, बहुत उम्मीद करे ही भैया। अरे यार, हो यार, हमरो दिन है यार, हमरो तो जमा के 8000। चला ठीक है भैया, ठीक। चला, उठाए की। केस हो? हाँ। बड़ा खुशी नजर आवता है यार। आज यार असल में यार कोट पैंट मिले ना। अरे कहाँ बटता है, महू चली ले आई यार। बटत ना है, बटा है। अनुपम आज देंगे। उनके जौन दोस्तवा आ रहे हैं ना, 8000 रुपये लगे तो आज कोट पैंट मिली। अच्छा, अनुपम के लगे तू जाता है? हाँ, हाँ। आज बुलाए हैं तू का? हाँ, हाँ यार। का बा? इतना खुश जिन हुआ, हमहू को आज बुलाए रहेन। तो का बा? एक महीना बाद बुलाए हैं। एक महीना बाद? और का? नहीं, जा, चला जा, हो सके तो को दइन दे। चला यार, झूठ बोलता है ये। झूठ ना बोलते, जाके देख ले। हमका एक महीना पट्टी पढ़ावत हाँ, देत उतना है। ना भाई, चल पहले हम देख के आई। जा देख के आओ।